अरे साले, सुनते हो? हमारा 350 सब्सक्राइबर हो गया, ताली नहीं बजाओगे का रे? इतना मेहनत करूंगा, इतना मेहनत करूंगा कि दिमाग सबका खराब हो जाएगा और बहुत ज्यादा ही सब्सक्राइबर गेन लूंगा। क्यों जी भाई लोगों, चैनल को हमारे सब्सक्राइब करो, चच्चा को हमरे दिखा दो कि हम भी यूट्यूब पे कुछ कर सकता हूँ। अरे ओए चच्ची, तू का देख रही है रे? हाँ, मिठाई लाओ, बांटो, सब गांव वालों को खिलाओ। यूट्यूब पे हमारे 50 सब्सक्राइबर हो गए हैं। अरे 50 नहीं जी, 350 सब्सक्राइबर हो गए हैं। ये केवल और केवल ट्विन क्राफ्ट की देन है चच्ची। मिठाई बांटो, खाओ, खिलाओ और मस्त रहो। तुमको क्या लगता है हम यूट्यूब पे सफल हो जाएंगे ना? अपना आशीर्वाद बनाए रखियो, नहीं तो समझ लेना, ई चचवा को समझा देओ कि हमको ज्यादा डंडा ना करा करे। हाँ बेटवा, तू सही कहत है। पढ़ाई लिखाई के उम्र में तू यूट्यूब पे वीडियो बनावत है, का मिली एसे तोका? दिमाग खराब करके धई दे, हम इतना पैसा फूक दिए पढ़ाई में तोरे, अब तू वीडियो बनावत है, गाँड़ कुदावत है, तोरे समझ में नइखे आवत बाटे, हाँ? बड़का 350 सब्सक्राइबर कुछ करके दिखाइबा तब तो हम समझब न, नहीं तो कैसे हम समझेगा रे? तू बकलोले है का एकदम से? चच्चा चच्चा किए पड़ा है। का चिंजीन टुनटुआ के चाटत रहेला? अरे, उ जौन काम करी सहिए करी ने, काहे ओकरे पीछे परेशान हुआ? उसको छोड़ दीजिए उसकी मर्जी पे। वो जो करेगा अपने अच्छे के लिए करेगा ना, बुरे के लिए थोड़ी नहीं करेगा। दिमाग चाट रहे हो हमेशा के लिए। अरे, यूट्यूब पे वीडियो बना रहा है तो उसको वायरल होने दो ना, नहीं होगा तो क्या करेंगे? इसकी पढ़ाई लिखाई बंद करा के बैठा देंगे, जाएगा कहीं ईंटा पत्थर ढोएगा और का। काहे आप पगलाए हुए हैं? हाँ, सही है बोल रही हो तुम। तुम भी बकलोल हो, तुम्हारा भतीजवा भी बकलोल है ससुरा। दो के दोनों बकलोले हैं एकदम से। इससे भला वीडियो बनाने से का होता है रे? दुनिया कहाँ पढ़ लिख के नौकरी की ओर जा रही है, ससुरा है कि वीडियो बनाए रहा है। चच्चा, होश से बोलियो, नहीं तो डंडा डाल देंगे पिछवाड़े में। मैं मिलियनेयर बनने वाला हूँ, बिलियंस में मेरे व्यूज आएंगे चच्चा, समझ गए हो कि नहीं समझ गए हो? बिलियंस में, बिलियंस में जाएंगे हम, बस आशीर्वाद बनाए रखना अपना। और भाई लोगों, आप लोगों से भी विशेष रिक्वेस्ट है कि हमारे चैनल को ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करिए और वीडियो को लाइक और शेयर करिए और वीडियो का आनंद लीजिए और हमारे चच्चा को दिखा दीजिए कि हम भी कुछ कर सकते हैं। हमारी बेइज्जती मत करवाइएगा भाई लोग, इतना ही बोल रहे हैं आप लोगों से, इतना ही बोल रहे हैं। बहुत बहुत आभारी रहूंगा आप लोगों का, नहीं तो चचवा हमको जानते हो, घर का न रहने देगा न घाट का, मार के भगा देगा घर से। अबे तू बकलोले है का? तुमको हम कब से सिखाए रहे हैं कि छोड़ यूट्यूब यूट्यूब, क्या कर रहा है, इसमें कुछ नहीं रखा है सिवाय बेइज्जती के। चच्चा देख रहे हो, झारखंड का मनोज दे, कैरी मिनाटी, यूट्यूब वाले बाबा सब कहाँ जा रहे हैं, एकदम प्रसिद्ध हो रहे हैं। उनकी तरह हम भी प्रसिद्ध हो जाएंगे चच्चा, समझ लेना। तब तुमको दिखाएंगे कि हम का चीज हैं। अरे चिंटुआ सही ही तो कह रहा हो, ये चिंटू वाला बाबा बनेगा। अब चिंटू नया यूट्यूब वाला बाबा बनेगा मनोज दे की तरह। यह आगे जाएगा, बहुत ही आगे जाएगा। समझ में आ रहे हो कि नहीं चच्चा? चलो देखते हैं इसको भी, देख लेते हैं इसका पौआ, इसके पिछवाड़े में कितना दम है। ये मनोज दे बनेगा, यूट्यूब वाले बाबा बनेगा, कैरी मिनाटी बनेगा, देखते हैं क्या बनेगा, कि विजय रिया ब्लॉग्स बनेगा। ये तो पागल हो गया है ससुरा, वीडियो बनाने के चक्कर में पढ़ाई लिखाई, खाना पीना सब बहू का छोड़ दिया है। तो भाई लोग, हमारे चैनल को करिए सब्सक्राइब और ये चिंटुआ को सपोर्ट करिए, नहीं तो ये बीमारे मर जाएगा। इसको घर से मार के भगा दूंगा, मैं बताई दे रहा हूँ। अगली वीडियो में जब मिलो तो इसके सब्सक्राइबर अच्छे खासे बनवा देना भैया, समझ में आया कि नहीं आया? जिससे ये भी ग्रोथ कर पाए, नहीं तो इसको डंडे से मारूंगा। ये आप लोगों के भरोसे है। चलता हूँ, thanks. अबे ठीक है चच्चा, चलो मिलते हैं तुमसे, 10-20 वीडियो और डाल लेंगे, अपने भाइयों का सपोर्ट पा जाएंगे, तब आपसे मिलेंगे। ब्रांड बनाएंगे, ब्रांड, खुद को ब्रांड।